प्रधान जी। आइए। धर रे, धर, धर रे। बतावा, लेके दुआरे जवन जवन कटही कुकुर जी आई हैं। सुना, सुना, सुना गाँव वाले, झगरू प्रधान ठंडी से बचे वाला नया सामान बाँटत हा। उठाई, उठावा यार, अपने कह दिया। अरे यार, तू उठावता नाहीं बाटे, हमका कहा था उठावे क्या? अबे साले, दबा नहीं रे, साले। अरे यार, हम कहते खालिन चलता, कुछ बोलत चला यार। अब तू यार, छाते के लगाया है यार। अरे नारा सारा लगावत चलबे। झगरू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। ये दोनों हथवा छोड़ के जिंदाबाद करती है। तो क्या नारा लगावा? अरे तो एक हाथे साइकिल पकड़े रहे के रहने यार। अरे एक हाथ से कैसे लगाऊ नारा, बताओ तो। अरे यार तू तनी छाता होमुर करा यार। यहाँ लाइट हमार ड्यूटी दीना छाता लगावा कि हमू करेगा? अरे अब का बताई, सब हमरे साथे जौन आना एकदम पगल घंटी ना। उठा साइकिल, चल। अपना लद ले बाटे, बतावा ता, साइकिलो चलाई, नारो लगाई। अरे हम कहा था साइकिल चलउबे, नारा लगउबे, एक हाथे ऐसे साइकिल है, ऐसे एक हाथे पकड़े रहे के रहने, एक हाथे जिंदाबाद करे के रहने। इतना वजन है, एक हाथे से थमारबे का? बताओ तो। का बताई हम तो का यार, चला यार जल्दी। दिन में साइकिल चलवाइए, संजय को एक की 75 दे देबे बस। अरे यार, 75 दे, कम ना दे, जानता है कि ना? हाँ, तो काहे मारो था फिर? मारबे तो हम छोड़ छाड़ के चलो जाब। हाँ, चला फिर से नारा लगाओ, चला ढंग से। झगरू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। झगरू प्रधान अमर रहे। आओ, ई बतावा यार, हमका तू अमर रहे कह देता यार, अबे जिंदा ही मर जाएगा ही बे। अरे यार, प्रधान जी जान तो पंडित जवाहरलाल नेहरू अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, वैसे प्रधान जी अमर रहे। अरे यार, का बताई तो का हम यार, जे कई निधन होइ गया है, उनका अमर रहे कहा थी, समझत है कि नहीं? अच्छा। यार, तुसे यार, ऐसे अगर करबा ना, तो हमार प्रधानी चली जाए तेल ले। का करी प्रधान जी, संजय तो देत है 75 ही। हाँ। ओका पिक जाए घरे, चार बात सुनबो करे, मेहररुओ डांटत मारत है। अबे तक वो हल्का हल्का बतावत गया है, एक आध ठे और दे देता ना। हाँ। तो तनिक मूड सही होइ गया। अरे तोका एक खी और दे देत ना, तबे जौन अमर रहे ही ना, हमका सीधा कब्रिस्तान में घुसेड़ देबे तू। प्रधान जी, तोड़े के पड़े होगा। अरे यार, काहे पगलवावत हा? हम कहते चल के प्रचार करा, समझत हा कि नाहीं? दिन भर घूमबे जाओ ना, तुसे उल्टा सीधा काम करबे। अरे बैठा बे यार। बैठा प्रधान जी, बैठा। हाँ, चला। भूखा लागत है प्रधान जी अब। अरे तोहरा भूख लगबे करे। हैं? वह पेटा ही है तोहरे बस। ये क्या है? ये बढ़िया छाय ली नहीं। अब चली गाँव मनई हेर जाई, दो चार छह जने का, एक उठा के धाई दी। रोज के जमात खतम होइ गया। अब तो ना कलकलाए मेहरारू हमार कि छान छाय दे, ऊपरी रखे के जगह ना बा, फलाना ना बा। कहो, का भाई अगवा चल बे यार कि हपनी ना आवेला तोहरे, हाँ? प्रधान जी थक गए अब हम, या तो फिर एक क्वार्टर मंगाए दे तब तो चल पाउब। पगला ना का, क्वार्टर ना तो का हम वाटर देब भाई। प्रधान जी हो 20 रुपये लीटर आवत है। 20 रुपया लीटर वाला ना लाइके देब, नलका के पानी देब, समझत है कि ना? तोका बिसलरी लाइके ना देब पिए बिना। 1 मिनट रुका, फोन आवता है यार। हेलो, हाँ बीडीओ साहब, अच्छा, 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 ठीक है, ठीक है। अरे, आपको बहुत बहुत धन्यवाद। अरे, ई जान लिया, ओकर काम होइ गया ना, ओकरे घरे में 20 वोट है। हाँ, 20 वोट आए, मिले हमहिन के ना। ठीक है, ठीक है। एक काम कर निमरू। हाँ। तू चला जा ब्लॉक, बीडीओ साहब तोहका देंगे एक कागज, उहे ले चला आवा। ठीक है। हाँ, जा, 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 छाता बंद करा, जा जल्दी भाग के जा। प्रधान जी, हम चला जाई, वैसे क्वार्टरो ले ले। नहीं, नहीं, तोहका ना जाए का है। अरे, कल ले जा, का करब हम यार? अब ऐसे चला जाब ना, का ओके घूम के जाई? अरे, तो गाड़ी में लेबे, पैदल जाबे का? हाँ, ये सही बात है। तब ये अब कहाँ बात है? अरे, वहीं बा, जा ले ले। प्रधान से मांग ले। यार, काहे प्रधान? अरे यार, आराम से चला यार। कूद जाता है, खाई साई नहीं दिखाती है तोका यार। चला यार, आगे चला, नारा लगावत। प्रधान जी मंगाए थे अक्खी। अब यार देखा, दिमाग ना खराब करा, पहले चला यार। देखा, दुई घरे पहुँचे, ओकरे बाद देखी फिर। चला। बैठा सही से। हाँ, बैठ गया। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। अरे राम हो। बतावा ले, छान छावत छावत ससुरी कहीं सब गति होइ गए। गाँव गए बोलावे मनई न मिले। और जेकरे घरे जा, कहत आ भैया हम नहाए खाए ली नहीं। अब केउ करिया उदोना ते मुचकी है, और कौनो ससुरन का काज होत है, सरबस ठेले जाए के है। पहले के जमाना सही रहा, गाँव पहुँच जा मनई सिर्फ एक आखर बताए दे, छान उठावे का है, बेचारे चला आवत रहेन। और काज लागत रहन, एक भेली गुड़, एक बाल्टी पानी। अब का है ससुरन का, दारू पियावा, सिगरेट पियावा, जौन आटे संझक पार्टी द्या, तो इहे सारे छान उठावे। का बताई, जीव उबिया गया है। झगरू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। मौका तो मस्त है, प्रधान आवत है, अब नहीं उठवाए ले, काम बन जाए। झगरू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। अरे प्रधान जी नमस्ते, नमस्ते, आवा बैठे। अरे बैठी का यार, कहत ही चोन्हर भइवा। हाँ, हाँ। अरे प्रधानिया लड़त ही हो। अरे तो हम तो चाहते ही आप प्रधानी लड़ाए। हाँ। हाँ, और जनते ना है, सपोर्ट आप का है हमारे। नहीं ना चाहता प्रधान, प्रधान चाहता है सपोर्ट जिन करा। तो का कहता बे? सपोर्ट न करी? मार देब वहाँ तड़ा तड़ा की हमार सपोर्ट न करे, जीतब कैसे यार? गाँव का नंबर 1 पिचाली है। मतलब सारा वोट तोहका पता रहत, कौनी में घूमत है, कौनी में ना है। हाँ, तो ऐसे न देखा, जानता है, हमार ऐसे दाढ़ी ना झर गया है। अच्छा। गाँव घूम घूम सब पता ही करत तो झर गया है। हाँ, हमका लगा कि मतलब मान ला कौनो दो चार मेहरारू उखाड़ पुखाड़ ले वहीं दढ़िया ना। अरे यार प्रधान, थोड़ा ढंग से बोला, अच्छा ही बतावा। हाँ। बहुत सही समय पाया प्रधान जी। देखत है, ये छनिया उठवावे के रहा। छनिया? अरे तो मनई बोला हो, जब हमरे इतना आदमी है यार, उठाए खट से धई देंगे। जहाँ मौजम तोहरे ना, मेहरारून बाटी मनसेधू सारे हइये नहीं। हाँ, का प्रधान मनसेधू न भइल, ऐसे बात करता है यार? अरे प्रधान के मारा गोली ससुर के नाती में काती सब मनसेधुए गए सारन कहाँ। सब मनसेधू अब कल के होइ गया, जान ले उनके आगे लड़की फेलिया। सब सारन जेकरे लगे जाते बहाने बता देता, हमार करिया मुचकी आग भैया कतो रिश्तेदारी जात ही। हाँ। नहीं, करिया तो प्रधान लोग मुचकी है। हाँ, हाँ, मुचकी है यार, ना हम उठवा दे, मिनटों में लागत भाई, एक टांग के खड़ी कइ दे, छनिए तो आए। अरे। ऐसे सपोर्ट करबे प्रधान का? अरे, लेकिन तू टेंशन ना ले, हम नकारे बे तोहका। ना है, अबे ना, नहीं कह रहे हैं हम नकारे, ई बताओ, तो मुचकी है ना, लेकिन टेंशन ना ले, तोहे का हम छान उठवा दे, मिनटों ना लागे। लेकिन प्रधान, हमका जिन क्या उठवावे, बता देते ही। अरे यार, अब साथे रहबा तो काम करे नहीं पड़े। एक काम करा तू यार। हाँ प्रधान जी। जैसे कहत ही वैसे करा, तोहार छान भाई खट से उठिए। बतावा। एक काम करा, जा हमरे मौजम तू दुग्गी पीट दे कि प्रधान जौन आटे ठंडी के नया सामान बांटत हा। और हमरे घरे आवा, मतलब तोहरे घरे। प्रधान? हाँ। मेहरारू बांटत हा का? अरे! अरे प्रधान, देखे हमरे प्रधान, सामने। मारा दिन ठंडी के सामान हुए तो होता है। यार, तू चोन्हर एक काम करा, जा, अब पूरे गांव में ऐलान कर दिया कि प्रधान जौन ना ठंडी से बचे बिना ना सामान बांटत हा। ठीक है प्रधान जी। हाँ। जा लौट के आओ, तो हूँ देंगे। यार, तू काहे एडवांस बोलत है भगत? अरे प्रधान जी, थोड़ा सथवा रहे ना, हम थोड़ा थोड़ा सीख गए। अच्छा, मतलब सीखत हा प्रधान, इत लड़े विचार ना है ना कहूँ हो? नहीं, यहाँ थोड़ थोड़ विचार। मतलब तू प्रधानी लड़बे हमारे खिलाफ, हैं? प्रधानी लड़बे? अरे नहीं भाई साहब, नहीं। काट देबी भाई, तुरंत के तुरंत तोहार जीभ काटब, बस प्रचार करे ला ना रहबे। ऊ, ऊ, ऊ करब, तुहिन मार खाबे फिर। अरे ऊ, ऊ करे, ऊ, ऊ करे, वोट ना मिलत, समझता है कि नहीं? बैठा आराम से, आवे दे। गलत पहुंचा है। धर रे, धर, धर रे। बतावा ले, एक एक दुआरे जवन जवन कटही कुकुर जी आई हैं। सुना, सुना, सुना गाँव वाले, झगरू प्रधान ठंडी से बचे वाला नया सामान बांटत हा। जल्दी जल्दी सबके हमरे खिया पहुँचा। सुना, सुना गाँव वाले, कहो काका, अरे चलबे हमरे खिया, प्रधान जी ने ठंडी से बचे वाला सामान बांटत हा। हियाँ ओलर के फालतू में खटिया तोड़त हा। चला पहुँचे जल्दी। आय, ई प्रधनवा का बांटत बा? उहो चोन्हरवा के दुआरे, जेकरे दुआरे हम जाए ना चाहित, मगर जाए तो पड़बे करे। जाए देखी का बांटत बा। करे चेलवा, भगत हो। आई ससुर के नाती अपना हियाँ जौन सुसुआत, हियाँ बैठ के माछी मारी अकेला। करे? ए, ए, ससुर के नाती, हमहू बैठन रात चलता ही सोई जाई। अरे हे प्रधान जी! का हो, आइए ना, आइए। आदमी ना आए क्या? बतावा, तू दू जने मिलके हमरे मेहनत पे पानी फेरे चाहता है। कौन पानी हम फेरता ही यार राजू, हैं? अरे यार, बतावा, जौन इतनी मेहनत के जौन आटे छान छाए बाटे, तू दू जने ओलर के कह के बैठाए देता, ऊंच खाल कह देता है। क्यों मारा यार, हम काहे के तभी ना इतना तेज अल्लाता है यार तू। अरे तो भाई छाए होते हैं दोपहर में पता चला। का भाव आदमी में भी नहीं है? हम बताए ना, एक मौजा मनसेधू ना आएंगे। हाँ, मेहरारू वहाँ सब चार। ओ, भौजी आ गई। नमस्ते भौजी। नमस्ते प्रधान जी। अरे वो कहा थे, एक प्रधानी लड़त है, हम फिर से आए तो अब जो ना ठंडी में, ठंडी से बचे भी ना, कुछ सामान बांटत है हम। हाँ, तो वो सामानो देखे हम आऊ वही ना। हाँ, तो देखे के ना, ना देबो करब, लेकिन एक शर्त यह है भौजी। का? ये देखा चोन्हर छाए, आ छान, ये छान उठवाई दे, तोहका सामान दे देंगे। प्रधान, तोर दिमाग सही बा कि खराब होई गे बा? हम छान उठाओ? हमसे छान उठे? अच्छा। तनी सोच समझ के बोला करा। काहे इतना ऐंठा दिया? का प्रधान जी? हाँ, हाँ। भौजी का जरूरत है ठंडी के सामाने खुदे ये उल्टा सीधा बोलत है, हैं? कहाँ उल्टा सीधा बोलता है? अब देखो ना कितना तेज चिल्लात है। ज्यादा ना हाँ, तो ये इसका दिमाग गरम है साले। हाँ, तो इनका का जरूरत है ठंडी के सामान लेके? ज्यादा ना बहस ना करा। ला प्रधान जी, जो समनवा बांटत बाटे। अरे समनवा तो दइन देबे, नहीं चोन्हर के छनिया उठवाए दे बस। हने ला प्रधान जी, चूड़ी पहन ले। का करब हम पहन के? पहन के बैठा, मेहरारू बन जा। कतो मेहरारू छान उठावत हिन, मनसेधू छान उठावत हिन। पहन ले प्रधान जी, पहन ले। उसके नाते दिमाग खराब करे यार। अब है ना, ऐसे उल्टा सीधा काम करता है। एक काम करा भौजी, हना ला सामानवा आ जा तू। ले। ये क्या है? माचिस का करब हम प्रधान जी? अरे, अरे भौजी, हम कहते ठंडी से बचे भी ना, हम सामान बांटत हई। मतलब जहाँ भी तोहरे ठंडी लागे, लागे, फट से हमसे एक तीली निकाला, लकड़ी हो, कूड़ा कबाड़ हो, मारा भक्का से बरेला, तापि ला, ठंडी दूर। तू सब दिन के कंजूस प्रधान बाटे, इहो जान ला। हम तो सोचे ठंडी में कम्मर बांटत होबे, रजाई बांटत होबे, ना कि तू माचिस बांटे चला बाटे। अरे रजाई कम्मर सोत हम खुदे ओढ़ी कथरी ओढ़ के सोई थे। एक काम करे, नाराज ना हो, तू ले, तू ले हो। तू ले यार। खाना ले के ले जा, अपने मेहरारू दे दे, चूल्हा बार ले उमर, खाना बने ले। तोरे के गैस तो जुहात ना होए। तो बहुत हर हरामी। नहीं प्रधान जी, गैस बा, बियाह में पाए रहे। हाँ, बता दो। दूसरन के धन में तो राजा बनत हन। बाबू, बहुत है यार, तो लड़ंका यार, हर हरानी हो। अरे, वो हमारे खिलाफ पार्टी है, कहीं एक शब्द बोले ना, नहीं जानता है। हाँ। मनसेधुआ मेहररुआ दोनों अब छत के मूंग डालते हैं हमारी संगवा। अरे दादा रे दादा, ये काम करे यार, अबे देखो हम तुहे मार दही। हाँ, हम देखो पिछड़े वाली बात नहीं बा। हमका लाग प्रधान जी के शका भाई कि मार दहन कि नहीं। ओ यार, उल्टा सीधा यार, मतलब हमरे ऊपर यार कुछ शंका करता है। ऐसे बातें करता, कहता हम तू सबके मार दही। हाँ, तो मार दही यार, कौनो औरत ना, एक काम करे, छान उठाओ बे यार। चला, उठाओ एक किनारे, तू पकड़ा एक किनारे, हम बीच में उठ के, मतलब हिल के हम आसमान उठा देते हैं यार। बताया? हाँ। हिली? हिला। अरे क्या बे? बताया तो थाम है तो। बताया, चला, उठाई। उठावा यार, अपने कह दिया। अरे यार, तू उठावता नहीं बाटे, हमका कहा था उठावे क्या? अबे साले, दबा नहीं रे, साले। साले झगड़ा करे, झगड़ा करे लागत है। नहीं प्रधान जी, हम थामे रहे, वो नहीं छोड़े रहे। ए भाई, ये काम करा, ई छान तो है उठ उठ पाए ना भाई, हमका चाहे वोट दे, चाहे ना है, समझता है कि ना, हम तो है छान ना उठाए पाऊ। अरे का उठवावे क्या है भाई? तो बुलवाए ला जेसीबी या तो हाइड्रा, तबे जो ना उठ पाए। अरे प्रधान जी, वो तोहरे खिए तो बा। कहाँ यार, हमरे खिए जेसीबी हाइड्रा है यार? अरे प्रधान जी, तो है मेहररुआ। कहो हमार मेहररुआ तो यार, मतलब जेसीबी और हाइड्रा बनावता है, हैं? अरे। तो का हंसाता है? हमरे मन के बात छीन लेनो, ये भी ना हंसत है। तो का हम भाई, तू कहीं छिनवाई देबी हो क्या रे? हम ना खराब करे, चला प्रचार करे यार, ये घरे यार 3 घंटा लगाउबे तो इस तरह तो फिर हो जाई इलेक्शन। हाँ। प्रधान जी, छनिया। अरे छनिया जाते ही हम 10-15 जने बुलवा के लाई। हाँ, ठीक है प्रधान जी। ई छान का छाय दी नहीं, हम अपने जो बउआल लाई ली नहीं। अब बिना उठवाए घरे जाब तो मेहरारू चार बात सुनाए। अब पता ना कब अइहें, कब ना, चलते ही बैठे ही।